भइया, दुनिया के झूठ एक तरफ और उधारी पैसा मांग के न देवे वालन के झूठ दूसरी तरफ। लेवत की बेरिया भइया उधारी पैसा सामने वाला ऐसा मुँह बनाए, ऐसा मुँह बनाए ना, तोहू सोचबा, "अरे यार, एकर मदद करे के चाहे, बहुत परेशान बा, बहुत दुखी बा, अगर अब मदद न केहे तो बहुत गलत होए।" और उहो भइया सामने से उधारी लेत की नइया ऐसा ऐसा बात बोले ना कि तू तुरंत पिघल जाबे। अगर भइया 2 दिन के अंदर तोहार पैसा न दिहा, तो हमें तू बेईमान कहे। अगर भइया 1 हफ्ता के अंदर पैसा न दिहा, तो हम अपने बाप का औलाद नाई। अगर तोहार हम 15 दिन के अंदर पैसा न दिहा, तो हम पेशाब से मोछ बनवाई देब। जवन बड़ी बड़ी फेंके भइया ना, तू सोचबा, "नाही यार, पैसा दे दे दे, बहुत भरोसिया बा।" अगर भइया दोस्त यार बा, हम तो कहत है यहीं भूल जा पैसा आपन। अगर अड़ोस पड़ोस गांव देश के बा, तो थोड़ा बहुत गुंजाइश बा मिले के। मान ल तू 1 हफ्ता के पैसा दे दे है, अब तू 1 हफ्ता बाद ओके फोन लगौबे कि "अरे यार, पैसवा देबे हमार?" उधर से तुरंत फोन करे बहुत प्रेम से, "अरे यार भइया, जाना, थोड़ा परेशानी में रहे यार, घरवा रहे ना, हम चला गए थोड़ा रिश्तेदारी, या हम चला गए दवाई लेबी ना, और आवत है घरवा तो तोहार पैसवा भेजवाई देइत है।" चला ठीक बा। फिर भइया तू 1 महीना बाद फोन करे कि "यार भइया, अब पैसवा दे दे यार।" उधर से तुरंत जवाब आए, "अरे यार भइया, तोहसे का बताई जाना यार, फलाने, हम तनी बहुत परेशान है यार, गोहूँ चाउर बेचे है, कैसो कैसो अपने बम्बई दिल्ली जाए बिना यार टिकटे के पैसा जुगाड़ करे है, जात है भाई कमाए के, तोहर पहली पगार पाउब तबे तोहरे खाता में लगाई देब, नहीं तो तू हमें दोगला कहे।" चला भइया, यहाँ तक ठीक बा। फिर भइया तू उन्हें 3 महीना बाद फोन करे, अब उनकर भइया थोड़ा थोड़ा बहानेबाजी शुरू होइ जाए। कहीं, "अरे यार, हम जहाँ ड्यूटिया करीत ना, उहाँ यार मोबाइलिया जमा कई देत हन या अलाउ नाइन फोन उठावे के।" और भइया अगर गाँव देश के आसपास क हन, वो कहीं, "अरे यार भइया जाना, हमार मोबाइलिया यार, हमार लड़कवा पानी में डाल देहेस, और यार हमार मोबाइलिया खराब होइ गए, एनाते फोनवा नाई लगत, रुका नया मोबाइल ले, सिम ले तो तोहे फोन करी।" भइया तब तक सिम लेहन, मोबाइल लेहन, तो भइया नंबर तो बदला गए। आए, अब उनके दूसरे, दूसरे, दूसरे से कांटेक्ट कइके तो उनके लगे पहुँचबा, फिर नंबर मिले, फिर उन्हें फोन लगौबे कि "अरे यार भइया, पैसवा दे दे यार, 5 महीना, 6 महीना से ज्यादा होइ गया।" तो तुरंत भइया सामने से गरमाई चालू कइ दी, "अरे यार, तोहार पैसवा दे देबे यार, कतो भागा नहीं जात है, हैं, 2000 रुपल्ली दे है, 10,000 रुपल्ली दे है, 20,000 रुपल्ली दे है, ऐसा लगत है जैसे लाख करोड़ रुपया दे दिए है।" जाना, ऐसे बतियावे लागे। अब तू भइया गिड़गिड़ाए चालू करबे, "ए भइया हे, हमार पैसवा दे दे यार, 1 साल होइ गया यार, हमार माई के ऑपरेशन करवावे के बा यार, हमरे घरे बहुत तकलीफ बा, लड़कन के फीस जमा करे के बा, हमार पैसवा दे दे यार।" उ सामने से, "अरे यार भइया, पैसवा दे देब यार, 1 साल होइ गया, ऐसा लगत है जैसे 10-20 साल होइ गए। पैसा रहा जाना, पैसा रहा, हमरे सड़ुआइनिया के बियाह पड़ा रहा, हम 50,000 के मदद कइ दिया, हमरे ससुर जीव छेके रहेन।" चला भइया, 1 साल बीत गए, फिर भइया आइ गए 1.5 साल, फिर तू कहबा, "अरे यार, पैसा देबा कि ना देबा यार?" आए, तू उधर से उहो गरमाई लागे, "हे देखा हे, पैसा दे, ऐसा लगत है जैसे घर दुआर दे दिए है, हैं? अपन पैसवा ले ले जाना, पैसा रहा जाना, पैसा तोहार देब कतौ न जाए, पैसवा रहा, तनी फलाने जगह के खे जमीन रही, हमरे फूफा कहे, 'ये जमीनिया तू ले लेता,' हम ले लिहा, पैसवा तोहार देब।" चला भइया, ठीक बा। फिर आवा 2 साल बाद, अब तू फोन करबा, "अरे यार भइया, अब पैसवा दे दे यार, 1 हफ्ता बिना लेहे रहा, 2 दिन बिना लेहे रहा, 2 साल होइ गया।" फिर बोले, "अरे यार, दे देब भाई, दे देब तोहार पैसवा, जाना, ना देब, जा का करबे, ना देब पैसा।" ऐसे बात करे लगे, तो तू रिरके लगबे, "नाहीं यार भइया, दे दे जाना, बहुत मजबूर है हम, बहुत यार परेशान है हमार, दे दे।" "हाँ, दे देब यार, पैसा रहा हमरे पास जाना, तो बाबू कहेन ये बरंदवा बनवाओ, ईंटा गिरवाई ले, तो ईंटा गिरवाई लिहा, तोहार पैसवा कतौ न जाए, तोहार पैसवा देब।" फिर आए जे भइया 5 साल बाद, भूले भटके तोहार इच्छा कहे कि अब फोनवा कइ देई, के जाने पैसवा दे या दे। "अरे यार फलाने, हमार पैसवा दे दे भाई, ए दे दे भइया, बहुत परेशान है, बहुत दुखी है जाना, कहिया देबा?" तुरंत बोले, "अरे यार भइया, तोहार पैसवा दे देब यार, हमरे पास पैसवा रहा, मेहररुआ हमार जिद करे रहे, ओके हक्के हार बनवाए दिया, और बाबू कहेन जवन तू बरंदवा बनवाए, ओके पलस्तर तनी करवाए देता, रुका यार भइया, तोहार पैसवा देब।" या तो भइया तू जाए के उनकर खेत कियारी जोत के पैसा ला, या मार झगड़ा कइ के ला, या दोस्त यार रहे तो भूल जा। ई त हौ भइया उधारी पैसा लेवे वालन का हाल। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट करत जा भाई लोग। बहुत बहुत धन्यवाद, लव you.